हो, हमरे जुल्फी के छैया बलमा दुपहरिया बिताइला हो। हमरे जुल्फी के छैया बलमा दुपहरिया बिताइला हो। दुपहरिया बिताइला, दुपहरिया बिताइला, यही जुल्फी के छैया बलमा दुपहरिया बिताइला हो। का हो ललका जीजी? अरे दादा, आज तो तू बढ़िया मूड में देखाती हो। अभी नहीं दादा, सूती रहन, कोठरिया में से उठ के आके खटिया पे बैठन है, तैसे तू आई हुआ है। अरे, इससे पहले कहूँ फोने पहिया झल्लत रही हो ललका जीजी। जा दादा, तोरे तो मनमा लाग रहा था रे, हम अपने छोटकी बहिनिया का आनी था। छोटकी बहिनिया का आना थी दादा, वो नहीं का जौन तब किया रही नकिया कटा गई। बहिन के यहाँ बहिन चली आवे तो नकिया कटा गए रही। पढ़ी लिखी हमार बहिन, पढ़ा लिखा नाक पूँछ हुआ था, सोचे समझे के क्षमता बड़ा लम्बा लम्बा हुआ था। जब एक अक्षर पढ़े लिखे ना आई हो तो ये कुल सोचबे करबू। अरे ललका जीजी, हमार कहे मतलब रहा कि दादा वही बहिनिया का अपने आनत हा, जौन आए रही परसनिया और का। जौन आ रही परुइया नहीं। बहिनी हमार तर तबियत नाई ठीक रहत है दादा, दर दवाई वैसे चलत है तना लम्बा लम्बा, तो हम कहन अपन आन ली बहिनिया और केकर सहारा करी। हाँ तो दादा आन लियो, देवरानी जेठानी के सहारे ना रहो। आजकल का जमाना सब अपन अपन। मारियो तो टिभोली दखिना, हाँ? अच्छा तहार आंगच बड़ा खराब है, जैसे हमरे बहिन का सुन लियो क्या नहीं है, तैसे कहते हो सब अपन अपन। अरे तो ललका जीजी, आखिर कौन भेजा? मने देखो तहार देवरानी हुई, हमें छोड़ी तू अपने बहिन का भजत हियो। तो दादा ना कह दी सब अपन अपन। तो ठीक है, का करे खा, सब अपन अपन, तो आन ली था अपन। जाई था दादा, पच्चू कोठरी बहारे टारे, हमार बहिन आ जाए तो हम सूती बैठी। मारे जाला जोली लटका था, तनिक जाई झाड़ झूर दी। ओहो, दादा रे दादा। अरे, तनी भर दादा मन पाक बैठन के लाओ बैठी लगा हो, बहाना मार के भागी, मनई काटत हन। ना ऐसा नाई टाइम रहत। बहिनी आवती पकड़े उतान भाई, जो कहूँ नीक होत बहिनिया तो और। ताओ, कैसे भूसा भर्री भर है, वो मेर खराहिन खराहिन गन्हात है, सारे कुकुरवे दिवलिया फाँद का मूत जात है हमें। अरे पिंकी के पापा, तू यहाँ हो? कहाँ कहाँ ना हेरन तू है? हाँ, कौन काम है? अरे वो, आज केहू आवत है, तनिक जाते चौराहा पर से रिसीव कर लेते। हमरे पास नाई टाइम हुआ, चाहे जे आवत हो, जाओ कह दो केहू और ले लावे। और केहू आवे तो हमें रिसीव करे और लावे और ले जाए का कतई ना कहो। अरे वो तो हम तुम्हें जनता रहन की काटी अंगुरी मुँह। अरे भला भाई, हमरे बहिनिया। ओ, अरे सुनो, सुनो, हंसाए जन, हंसाए जन, अरे हमारे तो काम है तू। अच्छा ठीक है, तो हम ही जाए के लिया लाई था। नहीं दादा, रहे दे, हम देवरू से कह देत है, देवरू लिया लाई हैं। तुहर टाइम ये ना रहा से पहले, अब तुहर टाइम होई गए। अरे यार, हमरे सुधिया सुतर गया रहा और जरूरी काम हमार हइयो है, तो हम ही जाई बैठाए लाई, का करके उसको कहबू, देवरे और खेले लागू। हम ज्यों गए त्यों साली के लेके आए नब्बे, मने हमार सढ़ुआइनिया आवे तो क्यों जाए दूसरा ना। हो देखो इनका, अभिन तक अन्ना टाइम ये नहीं रहा। और दादा जैसे सुनिन हमार बहिन हो तैसे भगे। एकरे दाई टाइम ये टाइम होई गए। सुने केहू और हो त नाई टाइम रहा, जब सुने साली साहिबा आवत है तो टाइम ये टाइम होई गए। अरे जीजू, हमें पता रहा हमार जीजू हमें रिसीव कराई हैं। अरे मेरी साली साहिबा, सुनन साली तो हम कहन अब आधे घरवाली, तो काहे क्यों जाए और दिलवाला आना है। जीजू मजाक ना करो। अच्छा चला जा, ई पैदल ले जावा जाए का? गाड़ी घोड़ा तो ना देखा था। आओ आओ, वह देखो, वह है मोटरसाइकिल, वहीं खड़िया दिए रहना, आओ। अरे जीजू, आप तो हमसे ज्यादा जल्दी आन हो। ई दो दो बैग हाथ में टांग टांग तो ऐसे दर्द करत है, इतने दूर से आन है। ए हाँ, हम तो भुलाई गए। लाओ अच्छा बैगवा हम ले ली। अरे पैरों पर रखे रखे बैठी रहन बोलेरोवा में, ओकरे बाद से पैदल उतरन तो इतने दूर तक, यहाँ तक आन, कहना भी नहीं क्यों आया ना। तब तक दीदी कुल के फोन आए, और जैसे फोन आए तैसे जीजू तू देखा परो। जीजू पैरों दर्द करत है। तो आओ इसे उठा ली ना साली। जीजू बहुत पहलवान हो, हमहू के उठा लिहो, बैगो ले लिहो। हाँ, हाँ, साली साहिबा, अब ऐसे आधे दूरी तक ले चला मोटरसाइकिल तक। ठीक है जीजू, ले चलो, ओकरे बाद तब बैठायो। ये बस मोटरसाइकिल वही वाला है। अरे हमार जीजू बहुत अच्छा हो, ऐसे अगर माने मोहाए वाला मर्द सबका मिल जाए तो कितना मजा आ जाए। जीजू दीदियो ऐसे थक जानी तो उठाओ लो कि नहीं? दीदी के उठाई वो भरे बजरियो मुठी, हाँ, ये कुल खाली साली के मान का है। अरे जीजू ऐसे ऊपर वाले हमहू का हस्बैंड they देता तो कितना मजा आवत, जैसे आप हो। अरे साली साहिबा, बीच में हस्बैंड के कौन काम आई के, जब जौन उनका काम तौन जीजा कइन दिया था। नहीं जीजा, लेकिन ये है कि ऐसे आप यस एकदम मिल जाता सदिया हुआ जहाँ। अरे वो तो हमहू कही था। जौन काम हो कहीं ओका तो हम ही कइ दी। ले चलो जीजा, ना उतार दो, अब टांगो टांगो हमार पैर दर्द करे लाग। बस चलो उतारित है। हे बाऊ साली, लेकिन एक बात जाने रहे होई कि साली आधी घरवाली होत ही ना। अरे जीजू, दीदी सुनिहै तब बहुत मारी जाब हमहूँ, ऊपर से चार बात पैबो आपो। तो तुही तो कहियो है साली की तोहरे यस मिल जाए, तो जब साली आधी घरवाली तो आधा जानो हम्मै। हे बाऊ जीजा, तू लागत है ही नाते हम आने आ रहे हम। अरे तो आधा हक हमार है तो आने क्या आई? अच्छा तुही बताओ, साली की आधा हक है कि नाहीं? आधा हकवा तो हइये है, लेकिन दीदी हम्मा खलिया डरिहैं, तहार मोछिया नोच डरिहैं। अरे हमार साली साहबा, तुही से हमार बिहाव भय हो तब केतना नीक रहत। देखो तू पढ़ी लिखी स्मार्ट लागत हो। अरे तो दीदी के स्कूले में खूब दूर एक ठो प्राइमरी स्कूल खाली रहा तो केतना पढ़ लेती। अब हमरे जमाना में परक परक पर primary school, junior school, inter college, high school हो, अब तो डिग्री कॉलेज हो गाँव बगले आरी बगले खुले लाग, खुले लाग का खुलिन गा है। तो हम ना पढ़ब तो का दीदी पढ़ पौती? अच्छा साली बताओ, हम स्मार्ट है कि नाहीं? जीजा बहुत लल्लनटाप हो, लेकिन ऐसा हम मिला एकदम आपे का थम्मा क्यों? क्यों के समन्वय है? आदमी सामने खड़ा है, कहत हो क्यों? क्यों का हेरे में बहुत टाइम लागी। हाँ जीजू, ये बात तो सही है, क्यों का हेरे में तो सही बहुत टाइम लागी। अच्छा तो चलो जीजू, घर में लेके यहीं खड़ियाए हो। चलो साली साहिबा, लेकिन अच्छा तू सोचत हो कि हम इस तोहार बियाह हो तो नीक रहा? पहले फाइनल कर दो तब चली घर। हम पहले में नहीं कहन है कि ऐसे चाही। अच्छा, अब हम निश्चिंत हो गए। जीजा हमार बड़ा रसिक हैं। हे, हमके दुल्हन बनाला न तो दूसर के ले जाए। हे, अरे अब का तू हमरे बहिनिया चमक गयो भला भाई? अब तू जाते बाहरे, अरे अब लाग घर में कई गयो, अब जाओ, मने देखो बाहर का हाल, अभी भुसवा भरत रहे हो। अरे दीदी तनी भर आराम कर लो, दियो जीजा का बैगवा सहित लाद लाए रहे हम। हाँ रे दादा, तू है लाद लाए रहे। ओहो, तू हमरे बहिनिया के लाद लाए रहे हो? अरे भला बस सयान बयानी भाई, बियाह कौन हेरी जात है, ऐसन काम ना करो। पानी वानी धरे बाटी ओका पिए दे तू डोला से। अरे साली साहिबा, बैगवा सहित हम्मै लाद लाए रहे, ई कुल का करे काहे लागी उ? अरे तोहरे दीदी एकदम नागिन हो नागिन, एका जान ले और डस ले हाँ हम्मै। अरे हमारे जीजू, हम तनिको नहीं जानत रहन कि दीदी का दुई रूप है। अब तू साथे रहा तो तोहार बियाह हुआ होइगा, तू जानो। हाँ तो एका जान ले तोहरी दीदी दुई रूप है, डस ली हाँ। ना उठो यार। अरे यार तू तो कचवा दियो हले, अच्छा उठी था। अरे उठो ना, उठे के मतलब कि खड़ा ना हुआ, चल दियो। बड़ा सख्त पहरा है। जाओ, जाओ ना जीजू, जब इतना दीदी कहती तो जाओ भुसवा उसवा भर लियो। चलो अच्छा ठीक है, अब जब साली साहिबा कह दी तो भरबे करब, अब मनो लागी भरम। अच्छा जीजा, मोछिया पाक है कि डाई लगवाए हो? ना, ना, ना। अरे अबहीं हमार मोछ कैसे पाक जाई? ऐसन कहा तो जीजा कि जान परत है कि मने तहार मोछ पकबे नहीं करी कब्बो। यहाँ जैसे 25 साल बीतत है तैसे पाके लागत है सबका अब के जमाना में। पाक होई जीजा तोहरो, रंगी का चोरवाए हो। यह साइत तो ललका जीजी से ज्यादा तो जीजे सालिक जमत है। अब जा कह दी तो विश्वास नाई परी उनके। तन्हाई के आलम में छिपाए छिपाए मिल जात है। वह रे जीजा सालिक मोहब्बत। अच्छा जीजा, तोहरे घर में हमें एक मेहरारू के चाल नाई नीक लागत है। केकर, केकर साली साहिबा, केकर? जौन हरदम मुड़ो पोढ़े रहनी। ओ, दखिनहा, अरे मनहू, अब तोहरे दीदी के देवरानी हो तो जानो तोहार दीदी भाई। लेकिन हाँ, चालाक तो बहुत ही हुआ। आओ चली साली, चलो तुहाँ घुमाए लाई। जीजा, हम पैदल वैदल ना चल पाए एक परक। तो उठाई? नहीं जीजा, ना बाऊ, हम उठा उठा। अभी देखो बजरिया में उठा ले रहे हो। हाँ, हियाँ उठा उठा चलो तो सब थुकी थुकी। और जीजा, तोहरे घर में वो सड़िया पर के अचारवा जेकरे मुड़स ना गिरत ना, वो बहुत अगल लगौनी देखात ही, घुर घुर हमें ताकत ही। जब कहूँ हुआ था ऐसा कहूँ खंभा आड़स, कहूँ पावक आड़स, तो कहूँ छता के जिनवा पर से छज्जवा जस लटक लटक ताक ताक घुरत ही। मना कहत है, अब हाथ में संतरा हुआ, बस छिलकवे गार दी दुर्वस। पकड़ी छन मनाए जाती। संतरा कौन बात है, संतरा खरीद लाई बाजे। हाँ तो पक्का हो क्या आँखें में रस गार देब हम। ए जीजा, हम जाते घरा ना, दीदी उठो करिए लागनी, हेरते होइहाँ। अच्छा ठीक है, तब तू चलो घरे, और हम जाते बाजारे जाई, तो कति कुछ लाई आई, और देखा मिली तो संतरो लाई आई। अच्छा जीजा, जाओ। अच्छा, ये तू कहाँ घूमा करत है? तुहे आने है हम अपने मदद करती कि घुमावे करती? अरे हे दीदी, चिल्लाओ ना इतने जोर बाऊ। हाँ, जीजा लइके चला गए रहे। तोने परे बताओ, दूरे दूरे कहत रहे, जा हम ही नहीं जान। अरे तो बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, लई चलो घुमाई दियो बुलेट पर जीजा, घूमी आओ जाओ। देख लो ललका दीदी, यन्ने तो हम देखे जरीला, जो ना हमरे पिछवा ठाड़ी भैया, बस ना ठिकाता है, एरिया चली आई। तू का हमें टिभोली सुनावा करे थी? अच्छा हे ललका दीदी, तहार बहन टेट टपाट ऐसा हम जब से आवे तब से बोलत ही, और हरदम घूर घूर ताकत ही। और यक्को टोक तू नाई कहत ही कि मने हमार देवरान लागत है तोहरो दीदी भाई। तब जब झूठा बेचारी हमरे बहिने कुड़ाए डारत ही तो का करे? उल्टा सीधा तोहार सुने का आदत है तो सुनो। अब ललका जिज्जी कह देबा तो कहबू कि कहा थी। मने जहाँ देखी तो तहाँ जोड़िए मा ठाढ़ नगवा नगिनिया अस। ओ देख रे दीदी, जीजा नाग तो तै नागिन नहीं, हम कैसे नागिन होइ जाब? और सुन लो कान खोल के तू, जीजा हमरे दीदी का नागिन कहत रहे, हम्मे नाई। हाँ रे बाप, तनी कहरिया मुँहा कर तो छोटकी। हाँ दीदी। अरे करे वो हम्मे नागिन कहत रहे। अब बना तो तब बना, बूझो ललका जिज्जी, तुहे नागिन कहत है नागिन, तू नागिन हुआ। अब्बे मिला तब बताई था ना कि मने हम नागिन कब से होइ गएन हो। यह जब से आई, तुहाँ औरो कौनो काम नाई रहत। अब भागो दादा, जौन कुल होई समझ में आई, इतनी फालतू नाई है हम। देखत है रे दीदी, कितनी खतरनाक मेहरारू तोरे घर में ही, तो कौनो बेजा नाई कहत ही। नगवा नगिनिया तोहरे दोनों जने भा हो, अब नगिनिया हम्मे कहत है। अब घबराना नहीं, हेर के अब बताई था। हे, हे, कहाँ चलू, कहाँ चलू, तू कहाँ करत हुआ आने है हो? अरे दीदी रुक जाओ, आई था, फ्रेश व्रेश तनी भर होइली। दीदी तो नरक कर दिए ही। वहीं जीजा आए के ससुररिया में रह लिया करन ज्यादा ठीक है। यहाँ आओ तो दीदी अब हरदम मरत ही। सही बात दखिनहिया कहत ही, हमें तो लागत है कि मने बताए ना, माने रहन कि तनी भर बहिन हुआ, दुखे बेरामे सुख दी हैं, तनी वरा मिल जाए हमें। चाउर दाल कुल हम ही फटकी हो ना करे लायक ही है। अब चली गई हाथ गोड़ मुँह धोए के फ्रेश होए। ले लो ना साली, तोहा कती ठंडा ला हई। और ई का करत तू चाउर और बिचारत तू, तोहार दीदी बिचारती? अरे जीजा, वही कुल कती तो दीदी हमें दुनिया भर बोली, हम जहाँ बैठी थे वहीं एक तसला चाउर ले ली थे, बीना करी थे। हलवे का चोरवा लियो। ला जीजा, लाओ, लाओ। धैलियन जीजा पिछवा। अच्छा ठंडवा जियावल पिल्ला से जियाए ना रहो, पी लिहो। नाई तो तोहरे दीदी देख लिहे ना, तो हमें बहुत बोलिहे, कहिए हमें तो नाई पियौते हो। पी ना पइहे, झरसी उनका गटई कहा नी। अरे तो नाचक ढंग ना अंगनवा टेढ़ है, लेकिन वो कहाँ माने ली कुल बात। का हुआ, बीन जात है? अच्छे बीन जात है, बहुत चार आँख मिलके बिचारत है। अरे उ साली साहिबा भटके रही तो भूसी निकरा रहा, तो वह हम कहे ला छपरवा में घुसर के भैंसिया खवाए दी। तो ई भूसिया तो नाई देखात है। अरे तो जीजा जुरते भूसिया डार के आइन हौदिया मा, वहीं बैठ गए चट्ट से खटिया। ये साली साहिबा हम डोल जाइत है ना, बड़ी सातिर मेहरारू हमरे घर में यहाँ आई। वह तो हमहू जात रहन, कहे जीजा डोल जाओ, डोल जाओ, नाई तो जाए के दीदी से उल्टा सीधा दगिहे चुंगली। अच्छा हम जात हई घास बाले, और साली साहिबा भूसी उसी निकरी तो बतायो। ठीक है जीजा, जैसे निकरी बताए देब तब फिर भैंसिया के चलाए दिहो। अरे, ई दादा यहाँ सैतिया बरखवा महिया ई ठंडा के पियत है? अच्छा, तो ठंडा पियवल होत रहा जीजा के साथे, हाँ? नहीं, जीजा खाली हम्मे कती लई आए है। अपना भी हम ढक्कन के शीशिया उठा के तुम्हें दिखा दी, अभी सील ओकर खुल्ले नाई है, और जीजा पी लीन। हम्मे कती लाए रहे, अब्बे एक घूंट पियब, चाउर बिचारा करब, एक घूंट पियब, चाउर बिचारा करब। तू लेबू का? नाही दादा, हम नाई वका जहर माहुर पीत। गटई अलग झर से करिया जा बारे। और डेकार तो दादा वका पिया ऐसा ना जात है, जान परत है कि अब नकिये फाट जाए, कनवा कहीं धुआं निकरी। अच्छा जाओ ना ऐसे तू, हमरे लगे केहू बैठा रहता तो हम काम ना कर पाइत। और जब बगलिया जीजा बैठा रहे तो कमवा कर पावत रहू का? जीजा बिना कहे हमरे चला गए और तुहें तो कहे परत ना डोलत हियो। तू बाबू यहाँ से चली जा, नाहीं तो बस सोरा बात हमसे बतवाए कहे में से निकरबू और जाके दीदी से कहबू। तू जो लगे बैठे लू ना, तो एक से एक बात निकाल ले जालू तेरे पेटे में की, और इकट्ठा करके बस जाके उस कह देलू। अरे तो मने कहूँ हम झूठ का पुलिंदा बाने आई, जौन अखिया दीदा बस देखी था तौन कही था। काकर हम तोहे बगले ठाड़े होई, उ तो कहियो समन में आई। यह जान पर था केतना जान सुन लेती, उ तो कहियो समन में आई। यह मेहरारू दीदी के हमरे भरत ही 24 घंटा। अरे ललका जीजी की का कति सब संवरत ही इतना? धरे लाली लिपस्टिक क्रीम पाउडर बैठी ही, मेकअप का सामान। अरे दादा, वो कहाँ है? केहू कत्ती से संवर जात है? अपना नाई लगा सकी थे, जवान जुहानी है। आ ललका दीदी जैसे मने सजाओ संवरो, तो भतरो अपने ओर निहारे तो नीको है। तो दादा का चाहत हो कि तू चौबीसों घंटा दिया धरे हम निहारा? ऊ मेरा हमार मर्द नाई है मेहर कुल्ली। अपने काम से मतलब रखा ना बस, मने ज्यादा नाई। अहुए दादा, हम का करे कहे सुने जाए, कहियो समझ में आई। कहे और सुने और समझे वाले के लिए ई सरवे काफी होत है। ई दखिनहिया का हो? ई हरदम बुझावा करत ही, नाई समझ में आवत है। कब्बो कब्बो तो समझ में आ जात है कि जैसे हमरे बहिनिये का उड़ावत ही, लेकिन तो हरदम कहली समझ में आई, समझ में आई। ये कान से तिखाड़ के एक दिन हम्मा पूछे है कि का समझ में आई। अरे है ललका जीजी है। अरे फिर आइ गई तू? हाँ, हाँ, हियाँ आओ तो, हियाँ आओ। अच्छा, ये कौन चीज हरदम तू कहलू समझ में आई हो? आओ चलो देख लियो, चलो। समझ में आई कहत रहन ना, समझ में आई गा है, चलो देख लियो। उ जीजा साली चिबिर के बतुआए रहा है। तो का भा दादा, जीजा साली का रिश्ता पवित्र होत है? वकील तो तोहरे घर मा नाई है। अब भागो दादा, कौन कौन में तू रेघात हो? अच्छा चलो, चलो देखी, चलो देखी तू का हरदम देख लेलू हमरे बहिनिया। आओ, आओ देखाई। अरे बाप रे बाप, अरे वो देखो, वो दखिनहा तो लावत ही तोहरे दीदी का तक। ए हाँ जीजू, अरे जीजा एक काम करो ना, ये बेटा तारा लुका जाओ तो। हाँ, हाँ, सही कहू। अच्छा रुको। कहाँ हो दखिनहा? कहाँ हो यहाँ हो? का होत रहा तू देख ले रहे हो? हमार बहिनी अकेला हरिया मुँहा करे बैठी बा। अरे ललका जिज्जी, हम देखे रहन। देखत दीदी, ऐसे ऐसे ये इनके आदत है आग लगावे क। मने जीजा हइये ना है, जीजा के देख ली हमरे साथे। और तुहू से कहू कुछ झूठा कह दे तो तू तुरंत टूट पड़त हो। हाँ दादा, ऐसे कहबे कि ये बहुत उड़ावत ही हद से ज्यादा। अरे वाह, अरे हे ललका जिज्जी, अरे ये देखो बड़के तरे चोरवा मा है। ये देखो, अरे ई का हो? अरे छोटकी, तै ऊपरा बैठी रहे, वो बेडवा क निचवा लुकान है, ई का बात है? कहूँ चोरवा ओरवा तो ना दिए रहे नहीं ता? अरे नाहीं दीदी, हम तो जीजा खुदे अभी नहीं देखी था। हाँ रे मोरी मैया, ऐसन ऐसन बात बनाए जात है दादा, जौन अखिया के समनवा देख ले तौन दुआ दे देती। ए, ए, तनी उठो तो, उठो हो। हाँ, का हुआ? अरे, ये हमरे कैसे हुआ सोई गा? अरे बाप रे, अरे दादा, वही बेडवा लेटा रहन यार, मिर्गी आ, बस निचवा ढमिलाई गान। हाय रे बपई जीजा, तब्बे तो इनके लोग तुम्हें बेडा क निचवा देखी हैं। हम तो आन झूर झार बेडा खाली रहा बैठन। हम नाहीं जानन कि हमरे जीजा मिर्गी आ ढमिलान पर हन, जल्दी जूता सुंघाई दे होई। अरे हे ललका जिज्जी, अरे एक बात ना माने अब अपने बहिन का, रंगिया हाथ आज पकड़ गई। मने मन के कबो मिर्गी नाहीं आवत, आज अचानक मिर्गी आवेला। तब और का, उल्लू तो ये बनौते ही, सही कहते दखिनहिया ता। आ जिज्जी मने इतने जोर जोर खोखिन त निचवा झांके ना हमें। इनके लोग बात बनावत है, इर्गी ना मिर्गी। अरे बाप रे, लगस भाग जाओ सब जनी। अरे दादा, ना बा गैस खुली तो सबके मिर्गी आवे लागी। ए दीदी, उठ के यहाँ से भाग चल दिया। कहत मिर्गी हम नहीं पा दे तो सबके मिर्गी आवे लागत है। परा रहो ना, तो ऐसे मिर्गी हो। हम जात है, अपन बहिन आज भेज दी थे नैहरे। और चल रे दखिनहिया, भाग चल। और चल, त सही कहत रहे, तोर बात सही है, नाक पुछवा कुल कट जाए। अब हम माई लगे फोन लगाए, कहिल लगा रे, ये ना हम भेज दी थे, ना कपड़ा दियम ना लत्ता। ए, घुघटारा, मुड़े पर से अचरा ना गिरत। तोहरे ही नाते दीदी हमार हमसे ऐसन करिस। अबही जीजा ना हमें कहूँ घुमाए ना कुछ ना कहा। हाँ, अब तोरे नाते दीदी हमें पठा देती घरे। अरे जीजा तुम्हें घुमात घुमात एक ठो सौती लई आई हैं अपने मेहरारू। चलो तो, चलो, चलो, चलो फटाक से तू अपन धरो उठाओ, निकरो यहाँ से, निकरो, निकरो। बाप रे बाप हो, देखो मैं मर देख के। हाय रे ददाई, वो नाग तो हम नागिन, तो ई नागिन बन गई उनके। अरे ददाई चलो, हमें तू पठा दियो, हमार कोनो गलती ना है। जीजा, जीजा हमसे कहत रहे कि वो ना हमें नीक उक लागत ही, पढ़े वढ़े ना ही हो, तू पढ़े ही साली। हाँ, यही नाते तुम्हें बनावत है आधी घरवाली। हरामजादिनियों की तो आधी घरवाली बनाई है कि तो बीच मझधार में तुम्हें छोड़िन दी हैं। और ये दखिनहिया आओ, आओ चल इन्हें ढकेल के भेजा जाए। अब्बे अम्मा से कही तो भैया के भेजा, ऐसा ना ये जाई हैं। अब और का ललका दीदी चलाओ। वो देखो, अरे बैठले उड़ गई दोनों जनी। अब हे जीजाऊ, सही मिर्गी आए हो का? सही मिर्गी आए हो तो यह अंगूठा हमार चूस लियो। अरे हमार साली साहिबा, हम झूठा बहाना मारे रहन, हमरे कहाँ मिर्गी आवत है? मिर्गी हाँ होइहैं सारे हमार दुश्मन। दुश्मन ना दुश्मन, अब मिर्गी ना आवत है ना, तो अब ये कहियाड़ा धरा वही गटैया पर अब मिर्गी आवे लागी। जब तू हमरे साथे ऐसन करत हो ना जीजा, तो तू हमरे दीदी के बहुत धोखा देत हो आड़े आड़े, हाँ। अरे हमार साली साहिबा, हम अजमावत रहू का? नहीं कहूँ, तब पढ़े लिखे के पाले परा रहे, अजमान तो। अब चली थे दीदी से बताए थे तार कुल हरकतिया। अरे हे हमार साली साहिबा, ना कहो, ना कहो, कुछ ना कहो, हम तोहरे दीदी कतना मानब, इतना मुहाब ना कि सही में गोदिया में उठा उठा लई जा बजारिया, गोदिया में उठा उठा चाहे जौन कहिए तौन कराई देब। हम बाऊ कुछ ना जानी, तार बुरी आदत छोड़ाई ना, हमरे दीदी के सौती लाग तू बैठाई देबो खतरनाक हो। जीजा ना जीजक दुम हो। अरे बाप रे बाप, हम तो अपने जीव का बहुत बड़ा नरक कइ ले रहन। अच्छा खासा हमार हमरे मेहरारू साथे जिंदगी कटत रहा, ना कोई कुल में परन। अब तो हमार घर और खरमंडल हो जाई। मेहररुआ अब हमें शक के दायरा से देखी।